हम सउक से 50,000 रुपया नाई दिहन है, हमहू के कष्ट हुअत बा बप्पा, जानेउ। सउकियान नाई रहन हम, उ जुतवा क जगहिया मोबाइलिया उठाए लइ गए रही। अउर तोहार इज्जतिया बचावे के नाते हम 50,000 दइ दिहन है ओका, जानेउ बप्पा। वो मोबाइलिया कहूँ खोल लेत ना, तो बियहवा भले होइ जात, लेकिन तबो मेहररुआ हम ना पाइत, अउर जौन कूटा जाए दुनो जने, ओकर कौनो बतिया नाई रहा। अब बप्पा, अब एक्कौ झापड़ मारेउ ना, काहे से हम ससुराल में हूँ अउर तनिको बेइज्जती बर्दाश्त नाई करब, पटक दियब हम चाहे निचवे रही तोहरे। मने ससुर, तू कमवै उहै किहे हौ, कौनो मेर से हम एक एक रुपया इकट्ठा कइके धइके कुल व्यवस्था किहे रहन, तू 50,000 रुपया दइ दिहे उहै जूता चोरवउनी आए, तोहरे अस दिमाग बुद्धि भ्रष्ट तोहार जरि के रहा कुल। तू तनिको माफ करे लायक कमवै नाई किहे हो, तो तुहें माफ कैसे करी? अरे तो कही त ना दइ देत, कहूँ मोबाइलिया खोल लियत ना तो दुनो जने के बान्हि के यहीं काड़त, तब तू सोझाई जाते करिए रे, तब तोहार 50,000 रुपया तोहरे याद ना आवत। तब तू कहित बा कि बहुत कष्ट से दिहन है, सउक नाई लाग रहा हमरे कि 50,000 हम दइ दी, लेकिन अब बाझ गए रहन तो दिए के पड़ा मजबूरी में। मने ससुर, यस बियाहे खरती लौलियान रहेउ कि तोहरे चलती 1 रुपया हम दहियज नाई लइ पायन, अउर ऊपर से 50,000 रुपया अलगे तू फूँक दिहउ यका, तुहें हम कैसे माफ कइ दी? अरे संतराम भइया, ई खर्चू का तू यहाँ काहे लइ आयो हो? हरिया की गउँवा कोहरवा तू इन्हें डाँटत हो भइया। हुआँ सब अगोरत हैं लड़किया बिदा करे का, अउर तू हियाँ लाए के इन्हें डाँटे हो खर्चू भइया के। कवन आफत आइ गा, तनका हमहू बतइबो कुछ। हाँ संतराम भइया, का होइगे दादा? कवन मुँहे बवाल काटे हो दुनो जने आए बहरवा? अरे अब काका हम का बताई, सार हमें बर्बाद कइ दिहिस, हम एकदम से मिट गएन। मने बताओ, जूता चोरौनी 50,000 रुपया दया है, इहो कौनो बात हुआ? उखड़ी बेच के कौनो मेर हम व्यवस्था किहे रहन, एक एक रुपया जुहाए रहन, एक महीना से खर्चवे में चलत ही, जानता हो तोहरे सब। अउर ई सार लइ गया 50,000 रुपया दया है जूता चोरौनी, तो एका हम का करी बताओ? कहो खर्चू भइया, मने यस कौन आफत आइ रहा कि तू 50,000 दइ दिहो भइया जूता चोरौनी? मने यही लागे से साली के ऊपर फिदा होइ गयो तू। अरे एक ठो लइ चलत हो, वका लइके चलो कि दुसरकियो को यही लागे से तू व्यवस्था बनावत हो एकदम से। हाँ खर्चू भइया, मने यही लागे साली के ऊपर फिदा होइ गयो कि तू 50,000 लुटाइ दिहो हो जूता चोरवउनी के। अरे हमरउ बतिया सुनबो कि दाबे हो दुनो जने आए के हियाँ गब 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 छाँटे हो मारि के दादा एकदम से। कहित बाय कि उ जुतवा के जगहिया मोबाइलिया चोराए लइ गए रही, यही के नाते हमें 50,000 दइ दिए के पड़ा। वह मोबाइलिया में बहुत कुछ कारनामा हमार रहा, अगर कहूँ खोल लियत ना तो दादो के हमरे अउर हमहू के यह मेर कुटते कुल ना कि कबो हमरे सब सोचे नाई रहन। बियाहवा हुए के बदियो मेहररुआ हम्मे ना मिलत, वैसे हम रह जाइत। अरे खर्चू भइया, कवन असरफी मोबाइलिया में धरे रहो दादा कि 50,000 भर दिए के पड़ा तुहें? अरे भइया, जनते हो नाई, मोबाइलिया सब खाली लड़कवे नाई पैदा होत हैं, बाकी काव नाई होत मोबाइलिया से। मोबाइलिया बहुत खतरनाक चीज है, एकरे बारे में अबहीं नाई जाना जात हमरे सब। अरे काका, अब हम का बताई, अस नाई जानत रहन कि सार निकम्मा लड़िका हमार निकरि जाई कि हमें बर्बादे करे पर तुला है एकदम से खाली। अउर हम का बताई, खोपड़ी सुबरवे सुबरवे हमार एकदम गरम होइ गए। अब बप्पा एक्को शब्द बोले भर ना, कहित बा कि हम कमाए त पहिले तोहार 50,000 दइ देब, तब हम घरे लौट के आइब, नाई तो नाई आइब। अब आगे एक्को शब्द बोले तो अब यहीं तवन नाई तवन होइ जाई। अब ससुराल में हूँ बप्पा, तनिको बेइज्जती बर्दाश्त नहीं करूँगा। आसपास के लोग सुन रहे हैं और एकदम खोपड़ी हमार अब चरम सीमा पहुँच जात बा अब्बे। अब निकल लियो, हम भलाई है सबका यहाँ। ऐसा है संतराम भइया, जौन हुए के रहा का कुल चलो घरे बातचीत होई, चलो हुआँ अगोरत हैं लड़की के बिदाई करो, अब लइके चला जा, जौन हुए के रहा तौन होइ गया, अब ओका पछताए कुछ मिले वाला नाई है, उ तो 50,000 चला गए, एका बतुआ लीजिए घरे आराम से, बाकी चलो लड़की के बिदाई कइके लइके चलो। हाँ खर्चू भइया, चलो लड़की लइके चलो घरे दुआरे, हुएँ बातचीत होई। अब काका चले के तो हइये है, ओखरी मूड़ परा है तो कुटाई तो हइये, अब वहाँ काव कह सकित है, चलो चला जाए। भइया देखत हौ, यह कुल होत है, मोबाइल वोबाइल अपन संभाल के रखा करो सब। अगर वीडियो अच्छा लाग हुए तो लाइक, शेयर और कमेंट कर दियो, ताकि हम आगे आप सबके लिए बढ़िया बढ़िया वीडियो ला सकी।